कबो कुम्हड़ा, कबो का, कबो का, कबो करैला, हमरे पंचन के ख्यातन से टूरा करती हैं। तो हम पंचे बस कोसि कोसि के रहि जाइत है कि बड़कई आई, जेठानी आई, का कही, का कही। लेकिन आज उनके आवे पहिले पहिले एक दुइ बोरा इनके धान मीसिन लीन जाई, हर बार के कसर निकारिन के लियाबे। अब खेतो इनके पास ज्यादा, बूढ़ा इनका खेतो बहुत ज्यादा दिहे हैं। हाँ, तो सारी कसर निकाल लीन जाए। हाँ, तुम सही कहत हू ललका जिज्जी, अबकी तो इनका सारा अबकी खेत उजागर कर दीन जाए, सारे मीस मीस के धर लीन जाए। बहुत अपना का लगौती हैं, जहाँ मन वहाँ, जहाँ महुआ एतना बिने का भवा, तो बूढ़ा इनका दुइ प्याड़ ज्यादा दीनी, हमका पंचन का यक्का यक्का प्याड़ दीनी। और उनका मिला से चार झउआ, तो हमका पंचन दुइ दुइ झउआ मिलत। और ऊपर से जिज्जी चुराई लइ जाती हमरे कैसे, हम उठे नहीं पाइत कि 3 बजे महुआ बिन के लइ जाती हैं। आज तो इनके सारी कसर निकाल लीन जाए ललका जिज्जी। ए दखिनहा, वो पहटा जाओ, वो पहटा, ये पहटा हम जल्दी से सारे एक बोरा हम करी लई, मीस लई धान, एक बोरा तुम, और फिर मिलाए के परिवा खिया बेच लीन जाई। आ दोनों जने लीन जाई 5-5 हजार के साड़ी, फिर मोटका जिज्जी के देखावा जाई। कइ दीन जाई, देखो हमरे मनसवा भेजवाइन है बम्बई से। हाँ, हाँ, तुम सही कहत हू ललका जिज्जी, हम जाई वह लंग करी जाए, तुम यह लंग करो। कभी मुझको सताती, कभी दखिनहा को सताती, कभी मुझको रुलाती, ये जिज्जी हमारी जिज्जी, बहुत गंदी हमारी जिज्जी, बहुत गंदी हमारी जिज्जी। कभी मुझको सताती, कभी जिज्जी को सताती, कभी मुझको रुलाती, कभी ललका जिज्जी को रुलाती। ये जिज्जी हमारी बहुत गंदी है, ये जिज्जी हमारी बहुत कुत्ती है। अरे दखिनहा, कतने भए तुम्हार, जल्दी जल्दी कर लियो, नहीं होती नहीं होइहैं मोटका। जल्दी जल्दी कर लीन जा, लेके भाग चला जाए उनके आवे पहिले पहिले। होई गए जिज्जी, मतलब भरे के होई गए, चला जाए का? नहीं तो औती हुइहैं, पकड़ लिहैं हमका पंचन का, फिर छोड़िहैं ना। अब चल तू, मोटका जिज्जी चढ़ी चढ़ी बैठी हैं तो फिर उठे न पावा जाई। हाँ, तुम सही कहत हू दखिनहा। आ जाई तो भतार काटी हमार पंचन के एको करम न राखी। और गारी दिया तो हमार पंचन के कान भट्ठ कर लेई। इतना गारी दिया, का जानी कहाँ जैसे ट्रेनिंग ली है कहूँ के, हमका लागत। ओई के एमबीबीएस करे का बच्ची, बहुत गरियावत है। आ का पता, आ का पता जिज्जी एके ट्रेनिंग लिए हुए कहूँ। का पता, अतनी गारी तो हमहू पंचन का जिज्जी नहीं होती, गाँव तो हमहू पंचे रही, लेकिन मोटका जिज्जी बहुते गरियौती। का जानी हमका लागत कौनो एके कॉलेज वालेज में पढ़ाई हुआ था का? आ पता नहीं। अब भैया बाबू उनसे पूछा जाए। का भैया बाबू हो रे, आपै लोग बताओ, आ मोटका जिज्जी हमका पंचन का दोई देवरानिन का बहुत गरियौती, बहुत। ऐसा लागत कौनो यही का कहूँ रायबरेली में कॉलेज वालेज है का, पढ़ाई करिन, हमका लागत सर्टिफिकेट बनवाए हैं। हमका पंचे तो अत्ती गारी औती नहीं। आ गाँव में हमहू पंचे गाँव में रही थे, लेकिन अतनी गारी नहीं औती। पता नहीं भी कौन से, कहाँ से सीख के आई है अतनी गारी, हमका लागत कौनो पीएचडी वगैरह करे हैं। अब भैया बाबू, हमका आप लोगन का पता होए तो बतौबे करिहो, कहाँ रायबरेली में पीएचडी कॉलेज वालेज कुछ है का? गाली क्या, गाड़ी के सर्टिफिकेटवा बनत हमका लागत, कौनो कोरस ओरस करावा जात यहू क्या। आई तो देखा कौन है हमरे खेत में धान मीसे डाल। अरे कौन है रे? आई तो देखा, सुनाई नहीं पड़त का? अरे कौन है? कौन नहीं आई, रंडी भतार काटी मरी जा रही है, हमार धान पूरा मीसे डाल रही है। अउबा तो भाई उठा के झटकाना पटक पटक के भाई बतउबा अच्छे से। अब का हुआ जिज्जी? अरे अब हमका लागत मोटकी जिज्जी आ गई। का हुआ जिज्जी? अब कसक भागा जाए जिज्जी, कौनी के भागा जाए? अब भैया बाबू हो रे, आपे लोग बताओ कहाँ से कसक भागी हम पंचे, आ कौनी ओलंग भागी? और जिज्जी, मोटका जिज्जी तो हमका लागत यही कहती कि आ रही का? अब कौनी ओलंग भागी? और धनौना तो दुइ दुइ तीन तीन बोरा हम पंचे कर लीने, लइके कसक जाई? आ जिज्जी कुछ तो करें का परी। भैया बाबू और का सलाह दिए होती दूर से, हम इनका पंचन का कुछ करे परी। भैया बाबू और कुछ नहीं कर सकती, गलत काम हम पंचे करें तो मैं पंचे सजा भुगबे ना। भैया तो माँ पंचन के चोरी, पकड़ के चोरी, भतार काटी हिया रातिन का उठ के हमार धान मीसे आई हैं। अब बनी है बड़ी छिनर कला बतलाई है, बनी है कि बड़ी मारी। हमरे तो मनसवा यह भेजवाइन, वह भेजवाइन, यह काम हुआ तो चोरी कर कर के रुपया बटोरतू, और फिर खरीदे जातू सामान, और फिर हमका तू देखावे, हमसे जलन चिढ़ करवउतू है। रुको, रुको, यहाँ तो तुमका बताई, कहाँ भागी जातो दुई जनी? इधर आओ, इधर आओ। अब का करा जाए जिज्जी, कुछ तो जुगाड़ लगावइन का परी जिज्जी, कौनो आइडिया सोचो जल्दी से। अरे जिज्जी, तुम आही का? अरे हम कही कहूँ तू सर आए। अरे जिज्जी, अरे जिज्जी, का बात कर दिहो, चोरी? अरे नहीं जी, चोरी तो हम जन्मो जन्मांतर नहीं सोच सके जिज्जी। अरे हमार जिज्जी, तुम्हारी कसम, तुम्हारी किरिया जिज्जी। हाँ? लड़िका भतार काटो, तुमका भगवती माई लई जाए। आँखिन मा मिर्चा झोंकतू है। अब दखिनहा तुम कहाँ खड़ी वैसी मुँह घुमाए, तुमहू यह लंग आओ तो तुमहू का बताई हम फिर। अरे हमार जिज्जी, का बात कर दिहो जिज्जी, चोरी हम कैसे कर सकी जिज्जी? अरे जिज्जी, ईमान धर्म जाने जिज्जी हमार हो जिज्जी। अपनी जिज्जी कतना मोहाइत कि हम 4 बजे सुबेरहा उठ के द्याखा चली आएन जिज्जी कि हियाँ तोहरे खेते में का हुआ। हम कहें जिज्जी के थोड़ा तबीयत अनबन, चली देखी आई चले जिज्जी। अपने बगल में आएन अपन खेत द्याखा, त हम कहें तोहरो देख लई। हियाँ देखेन त हियाँ द्याखो, दो तीन बुआरा ई जौनी एक जनी काकी है, द्याखो धान छोट छोट धरे ले रही हैं, और द्याखो काका वहाँ पीछे वो खड़े हैं, वो फिर वह उनका डांटे खातिन हम और ललिका जिज्जी रुक गएन कि जब तक हमारी मोटका जिज्जी ना आ जइहें, जब तक हम पंचे हियाँ से जाबे ना। ई द्याखो तीन चार बुआरा इकट्ठा करवाएन, करिन ई पंचे छोइन छीन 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 धरी लीना। अरे हमार जिज्जी। हाँ? अरे ललकी दखिनही, हमका माफी करी दे, हमका माफी दई दे। अब तब तो हमें बहुत राम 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 राम, बहुत बड़ी गलती हुए जात रही। अबहिन तो हम अपन मार धाड़ कुटाई शुरू करे वाली रहन। अरे ललिका दखिनही, हमें माफ कर दे, हमरे लिए इतना नेकी करे तुम पंचे दुई जनी, तुम दुई बहिनी, हम हुआ उल्टे सोच लीना। अरे राम रे राम, राम राम। अतनी बड़ी गलती कसा करे जाइत रहन, राम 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 राम। कौनो बात नहीं जिज्जी, कौनो बात नहीं। गलती तो सबसे होत, इंसाने से होत, हमहू से होत, कबो तुमहू से होत, कौनो बात नहीं जिज्जी। अरे जिज्जी, कहो बात बनी गए, हम पंचे कहो बच गए जिज्जी।